औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। नीक से बैठ जा रे, यहाँ निकाह पढ़वावे आए हैं, हालत डोलत है, न तोहार बप्पा देखात है, न अम्मा देखात है। वह देखो, अब्बा आवत है, वह आवत है। या देखो, आइके बैठ गए हैं, तरीका देखो इनका, ई तरीका होय कोई? ढेढ़ा चीर के चले आए हैं। या देखो, टी शर्ट हुआँ चढ़ाए हैं, इनका देखो, ई तरीका होय तुमरे बाप के? ना दुआ ना सलाम। अरे, अभी कपड़ा पहिनते रहेन यार, तुम जल्दी महेन बोलाए लियो, जल्दी महेन दौड़ते दौड़ते पहिनते पहिनते आए हैं। ई तरीका होय तुमरे बाप के? ऐसे हमसे का लड़त हो यार? हमार बियाह है, तुम हमसे का लड़त हो? उनका कहो। ई कोई तरीका होय? अभी तक का सलाम नाहीं करिन है। तो सलाम उनसे करवाओ ना, हम का जानी? अरे चच्चा सलाम। वालेकुम अस्सलाम। अरे चच्चा, तुम पढ़ाओ, निकाह पढ़ाओ जल्दी से। लड़कवा तुमरे होय? हाँ, हमरे लड़कवा होय, परेशान ना हो तुम, पढ़ाओ निकाह। 2100 रुपया परी। 2100? हाँ। का लड़का के बेचित ओचित है का? 2100 रुपया पड़ी। तुम निकाह का ना पढ़वाए पइहो, हटो। अरे चच्चा, रुक जाओ। हटो। चच्चा, ए, नहीं। ए, निकाह पढ़ाए। हटो, हमका चले दो यार, हटो। अरे, ए, हटो। चच्चा, निकाह, निकाह। अरे यार, तुम विवाहवा ना होए देहो, निकाहवा करवाए लेते हो। ये निकाह करवावे आए हैं, फ्री में करवावे आए हैं निकाह? हाँ। 2100 रुपया देन तुम्हार का जात है? ए चच्चा, करवा दे निकाहवा, ए। हटो, छोड़ो यार, तुमरे पड़ोसी से नहीं 5100 रुपया लिए रहनी, तुम्हार बात है तो 2100 रुपया लीत है, ये बियाह करवाए पइहैं? छोड़ो, हटो, आज निकाह हम ना पढ़इबे। ई हम 2100 न दे पइबे, 501 रुपया बिहाव करे क होय तो कह देउ, नहीं अबकी साल हम बिहवे न करबे। हटो, हम चलित है भैया ना। जाओ। ए, हम चलित। चच्चा, ए, रुक जाओ, ए। नहीं, हमका जाए दो, हम चलित है, छोड़ो। हे चच्चा, करवा दो निकहवा। ए, सुनो अब्बा, तुमका जौन हम अतना रुपया कमाए कमाए दिहा, कोठी बंगला बनवाए हो, और जतना रुपया सब धरे हो, सब लइ लेबो, बस सही होइ जइहो। या तो मौलवी साहब का 2100 रुपया दइ देउ। ई बताओ, 1100 रुपया के हम चरपहिया मइहाँ डीजल डलवाए का आए हैं, और एक्को हजार न बचे तो निकाह करे बेकार है। सही कहत है, इनका तुमका 2100 रुपया देक परी, इनका 2100 रुपया दे यार जल्दी। जा यार, तुमसे दिमाग खराब करके धई दिहे हो। तुमसे को कह रहा तुम चरपहिया से आओ? ई बताओ, तुहूँ लोग चरपहिया से चले लाग गया है? तो का हमार लोग के जू न होय, ई घामे में साइकिल मोटरसाइकिल से आई दौड़ के, हैं? बताओ। ई हम तेल वेल पैसा ना दे पइबे। 2100 रुपया ले हैं, रुपया हुआँ पेड़े में लागत है, डाँड़ हलावत है, जानत है। अरे अब्बा, 2100 दइ दे इनका। अरे मौलवी साहब का तो देहो 2100। अच्छा, ई बताओ, बस समझिन न पइहैं, बताओ, समझिन न पइहैं? अरे इनका के समझावा यार, अब्बा ई तो बराते जइहैं, आगे समधिन के आगे इनमें पैसा उड़इहैं, गिन न पइहैं कि कत्ता उड़ाइ दिहा है। और 2100 रुपया तुमका ना दे पावत हैं। हाँ, अपने बाप का समझाओ। अरे बाप का के समझावा यार इनका? हाँ। 2100। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। वालेकुम अस्सलाम। अजीब बौंगड़ आदमी है यार। का बंगोड़ आदमी है? तोसे चच्चा सलामे तो कहिस है, गारी वारी तो तुमका दिहिस ना है, मार तिनके जात हो। ओका नाहीं देखात है हम का करित है इत्थी। तो ऊ का जाने है फिर का होत है? निकाह पढ़ाइत है हम। ऊ देखिस है कहूँ निकाह पढ़ावत है, ऊ तो सलाम ना करे। बताओ। जब जानबूझ के कोई हमरे काम मा अड़ंगा डारत है, तो जनते हो हमार कौन में खसकत है। तो जे तुका जानत हो, बोलैतो ना है। अब की जानत हो, गाँव में बीसन बिहाव भवा है, कोई तुका बोलाइस? हम जानबूझ के गाँव के बदनामी ना सहा चाहित है, सुने हो? अच्छा, एक काम करो, तुम दोसर मौलाना भैया रोक लो, अरे, हमका रुको चले दो। मौलाना जी, काहे गुस्सा? दबो, दबो, दबो। निकाह करवाए दो जी, निकाह हटो यार, छोड़ो। जाने हो ना, हम 3 साल के रहन तब मदरसा छोड़ आए रहे अब्बा हमार। पूरा मुँह जबानी हमका जानत हो? मुँह जबानी है, मुर्गा तुका बनावत। हटो यार, तुम दोसर मौलाना ढूंढ ले, वो पढ़ाए दे, निकाह हमका जाए दो। अरे हटो, मौलाना, हटो, अरे मौलाना साहब, निकाह पढ़ाए दो, पैसा हम अपने जेब से देबे यार, पढ़ाओ तुम निकाह। अरे मौलाना साहब, ज्यादा रंग न देखाओ। अब की बिहाव ना होई तो पार साल करबे, पार साल ना होई तो तेरह साल करबे। ई तो तुमरे लौंडा के बात है, तो हम चले आए रहन निकाह पढ़ावे। तुम्हार बात होते तुमरे ई मड़इया में कदम न रखित हम। अरे तुम बियाह ना करावे दे हो यार, हमार मन ना हो बियाह करे का यहाँ, तुम मौलाना साहब पढ़ाओ, तुमका 2100 रुपया हम देबे, पढ़ाओ निकाह। बैठो, बैठो। तो ई बताओ, तुम निकाह करा चाहत हो? अरे हाँ मौलवी साहब, सबेरे से यही तो होत है। तो तुम अपने मेहरारू कत्ती का इनाम लाए हो? अरे हम बहुत बड़ा गिफ्ट लाए हैं मौलवी साहब, ई देखो, जौन मोबाइल पसंद आई तौन दइ देबे अपने बेगम का। मौलवी साहब देखेउ, सारा रुपया कमाए कमाए के मेहरुआ खातिर मोबाइल लिहिस है, और आज तक का हमरे हाथे भी एक्को रुपया नाहीं दिहिस है कमाए। अरे अब्बा, तुम एक्कै रुपया कत्ती परेशान हो जात हो, ई ले 1 रुपया। अरे मौलाना साहब, तुम शुरू करो अब निकाह जल्दी से। हाँ, बैठो, मोबाइल रखो। जी मौलाना साहब। औज़ बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। रुको, रुको मौलाना साहब, हम ऐसे बियाह ना होए देबे। लड़का हमार इतना मोबाइल देत है गिफ्ट मा, लड़की वाले का दे हैं, ई बताओ। लौंडा तुम्हार सब जानत है, ऐसा कोई बात नाई है। बता रे। अरे मौलाना साहब, आपे बताए दो, हम ना बतइबे यार। सुनो। हाँ। दुई बोरी सीमेंट, एक नीला ड्रम पावत है। अरे दादा, हम अपने जीते जी लौंडे के बलि चढ़े ना देबे। अब की चाहे बियाह होए चाहे ना होए। अरे अब्बा, तुम काहे टांग अड़ारत हो यार? बियाह हो जाए। देखियो, हम कही तय बियाह ना होए दे है, देखियो। ई हमार अब्बा बियाह ना होए दे। अब्बा, तुम चाहे 2 बोरी सीमेंट दे और चाहे 5 बोरी सीमेंट दे, हमार बियाह होइ जाए दियो। तुम मानत नाय हो, इमा तुम्हार भलाई नाय है। ये अच्छा, ये बता, ये मोबाइलिया उ मांगिस रहा है कि तू सब देत हो गिफ्टवा अपने बूते? अरे अब्बा, उ तो मांगिस है सब मोबाइलिया। मांगिस रहा है? हाँ। बाबू, ई जतना मोबाइलिया उ मांगी, अतने उके बॉयफ्रेंड होइहैं। और तुका सीमेंट मा और ड्रम मा पैक कराए दी बाबू। तो बताओ अब्बा, अब हम का करी? आय बताओ, हम रड़ुए मर जाई। आय अब्बा, मरे से पहले, शादी करे से पहले एक गाना याद आवत है, का सुनाई दी? सुनाए दे बेटा, सुनाए दे, हमहू बहुत दिन से कौनो गाना नाय सुना है, सुनाए दे। तो सुनो अब्बा, शादी के बाद में मर जाओ तो कोई गम नहीं, कुंवारा नहीं मरना। बंद करो, बंद करो, तुम्हारे पे नौटंकी देखे आए हैं ना हम? हाँ, बताओ। कहाँ जात हो मौलाना साहब, कहाँ जात हो? अरे चलिए, हम ये नौटंकी देखे नहीं, बैठो, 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 हम बताई थे, बैठो, बैठो। ई देखत हो मौलाना साहब, लड़का हमार बहुत परेशान है, एके बियाह कराए देओ, तब जाओ। अब हम तनी एक नंबर कइके आई थे भैया। नहीं, नहीं, रुको। आई थे। निकाह पढ़ा दो। अरे मौलाना साहब, कराए दो, तब जाओ बियाहवा। तनी एक नंबर कइके हम आई थे भैया ना। नहीं, नहीं, पहले बैठो, निकाह कराओ, तब जाओ। तो का तुम सब चाहत हो कि हमार नलकी दग जाए? हैं? जब कही थे, कही थे तो बात माना करो। अरे अब्बा, काहे नाहीं मानत यार? कह आओ जो 2 मिनट के बाद है। तुम जाओ मौलाना साहब कहीं कह आओ। हाँ, हम ना जानी थे फिर, तुम्हार निकाह भाग जइहैं मौलाना अब्बे। अरे कसके भाग जइहैं यार, भाग जइहैं तो हम रड़ुआ नहीं लेबे यार, कह के आओ दो। तुम जाओ मौलाना साहब, जाओ। बाद में हमका ना दोष दिहो। हाँ, हाँ, कह के आओ दो, चले बैठे हैं। हाँ। लागत है कौनो देखत नाहीं है, एक काम करी, लव भाग लिया रे। जान बची तो लाखों निकाह पढ़ी। A few moments later. अरे अब्बा, मौलाना साहब कहाँ चले गए? आधा घंटा होइगा, अभी तक ना आए। और तुमहूँ कई बंदूक दिखाए दियो, डराए गए। ई बंदूक ना आए बाबू, खिलौना आए यार। अच्छा, यही भाग गया। चलो, देखा है, भाग गए तो निकहवा ना होई। हाँ, देख ले बाबू, नहीं तो निकहवा कब होई? चलो। अब्बा, जल्दी चलो, को मौलाना साहब चले न कर। अरे अब्बा, वो देखो, मौलाना साहब भागत है। अरे मौलाना साहब! अरे मौलाना साहब, रुक जाओ। अरे मौलाना साहब, रुको। अरे मौलाना साहब, रुक जाओ। अरे मौलाना साहब, रुको। मौलाना साहब। हेलो गाइस, नमस्ते दोस्तों। तो दोस्तों, आप लोगों ने हमारा वीडियो देखा, हमारा वीडियो कैसा था दोस्तों, कमेंट करके जरूर बताएं। और हाँ, वीडियो को एक लाइक जरूर कर देना दोस्तों। अगर आप लोग चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब भी कर लेना। और हाँ, आप लोग दोस्तों ये वीडियो को कहाँ से देख रहे हैं, कमेंट में जरूर बताएं, हम आपके कमेंट का जवाब जरूर देंगे दोस्तों। एक दूसरे को शेयर जरूर करें और सपोर्ट भी करें। धन्यवाद।